हाँ तो बनवारी भैया, कार्यक्रम आगे बढ़ावा जाए। हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल, हम कब मना करे है? हाँ, हम तो चाहे कि कार्यक्रम जल्दी से जल्दी आगे बढ़े। हाँ, लेकिन कार्यक्रम आगे बढ़ावे से पहिले हम हाथ जोड़ के विनती करे चाहत ही कि कुछ जलपान ग्रहण करो। हाँ, बातचीत तो होते ही रहे सांझे तक। सांझे तक? अरे यार, सांझे तक के रुके हियाँ? हाँ, इतना टाइम नहीं बा हमरे पास। फटाफट लड़िका देखावा हमका, लड़िका देखी, बातचीत करी, चली। अरे कहूँ दूर लम्बे नहीं जाए हो बिरादर, बस या सामने बा लड़िका। अच्छा अच्छा अच्छा, तो का नाम बा बाबू? शर्मात बा। अरे यार, लड़कियन शर्मात हिन, हाँ? नाम बतावे म का शर्मात, हाँ? काय शर्म? बताओ बताओ। अरे हाँ बेटवा, बताओ बताओ, जल्दी बताओ। काहे, कुल्ला लगी बा का तोहरे? जल्दी बताई दे, अगर लगी होए तो पिछवारे बनी बा। हाँ, 12,000 रुपया मिला रहन। हाँ, सरकरियो बनी बा, लेकिन टाइल ओइल फुल लगी बा। छींटा लेरा जिन करो, हाँ, छींटा मत करो। हाँ, आराम से करो बैठे का, टाइल लगे बा बढ़िया उज्जर उज्जर, जा कह के आवा। अरे यार, पंवारा मत गावा, नाम बताओ, नाम। कल्लू। गिल्लू? गिल्लू नहीं भैया, कल्लू, कल्लू। ये कैसन नाम है? काहे? अब के जमाना के लड़कन के नाम अगर कल्लू, पप्पू, हाँ, सुन लेत हो तो अजीब लगत। पहले इहे सब नाम तो रहत रहन। ऐसा है, हमार जौन दादा रहन, वो नाम रखे रहन बड़े प्रेम से। प्रेम से रखत रहन तो प्रेमे रख दिए होतेन। अरे नाम में का रखा है, हाँ? जेकर नाम ज्वाला सिंह बा, उहो चार रजाई ओढ़त रहन ठंडी में, हाँ? सही कहे भैया। अच्छा अच्छा, एक बात बताओ, आप लड़की के कौन हैं? अरे हम लड़की के जीजा हैं। और ये कौन है? अरे हम अगुआ है, अगुआ। और आप के हैं? हम इनकर बड़का बाबू है, बड़का बाबू। बड़ा अजीब है। अब बड़के पप्पा है और का, बस खुश। अब लड़का बैठा है, जौन पूछे पछोरे क होए पूछ पछोर लेव। हाँ, नहीं बाद में मन मुटौवल न होए भैया, ई बात दूसरे से पता लगे, ई बात ऐसा भा वैसा भा, समझो? हाँ, काहे कि हमहू जब बात करब तो क्लियर बात करब। अच्छा अच्छा, तो ठीक है, बताओ बच्चा, कुछ खाते पीते तो नहीं? अरे भाई साहब, कैसे बहकी बहकी बात करत हैं, हाँ? आजकल जिंदगी में बिना खाए पिए केहू जिंदा रह पाई? हाँ, बताओ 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 बताओ, आप ही बताओ। लड़का सब कुछ खाता है, सब कुछ पीता है। अरे सब कुछ खाता है। अरे मुर्गा, मछली, नून, तेल, दाल, भात, सेवई, पूड़ी, खीर, पूड़ी, हाँ, ओसा, ढोसा, निपोरा, चरखा, सब कुछ खाता है भैया। अरे हम गुटखा, सुरती, दारू की बात कर रहे हैं। अच्छा, आप ई दारू, विमल, ई सब के बात करते हैं। देखो, ई लड़का बहुते सज्जन सुशील बा, ई सब कबहू नहीं छुअत। बाकी ई रही बात ई सब के, तो हम ही खाली घर में नशेड़ी है बस। वो तो आपको देख के ही लगता है कि एक नंबर के आप सुट्टेबाज हो। नहीं नहीं, आप गलत समझत हैं, हम सट्टा बट्टा नहीं खेले। बड़के पापा, सट्टा नहीं, सुट्टा, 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 बीड़ी के सुट्टा, हाँ, गांजा के सुट्टा। हाँ हाँ हाँ, थोड़ा बहुत चलत है। अच्छा, वो सब ठीक है, लेकिन पढ़ाई लिखाई कहाँ तक किए हो? अरे पढ़ाई लिखाई का आप पूछबे मत करो। हाँ, तीन बार, हाँ, तीन बार ही खुदे नहिकार दिए 10वीं पे पास करे बरे। तो यहाँ बरे अब की बार जोर लगाए है। हाँ, बाकी 8वीं 8वीं 9वीं ना, सब पास कैले है बा। 10वीं में तीन बार फेल हो गया कि ये खुद ही नहिकार दिया, हाँ? ऐसा क्या बात है? लड़िका के चरित्र पे तो एक नंबर का दाग नहीं बा, हाँ? ये समझ ला नौकरी करता है, नौकरी। लड़िका नौकरी करत है एकदम, 25,000 महीना कमात है। हाँ। नौकरी सरकारी है कि प्राइवेट? अब तो प्राइवेट ही है, कंपनी में करत है। बड़के पप्पा यार, ढेर का मुंह मत खोलो यार, कहाँ फंसावत है। चुप रहो बे, कौनो सूरत बियाह हो जाए तब, बस बहुत बा। अच्छा, एक बात बताइए, रिश्ता, हाँ, रिश्ता ये आपके लड़के का हो रहा है कि आपका हो रहा है? हाँ, वो तो कुछ बोलता ही नहीं है, आप ही बकर बकर किए जा रहे हो। अरे, कई बार बोले कि लड़का शर्माता है। अरे, ये गौने के दुल्हन बनेंगे कि दुल्हा जो शर्मा रहे हैं महीने से, हाँ? अच्छा, बताए नहीं, प्राइवेट कंपनी में कौन सा कंपनी में काम करते हो? अब ये लड़का बताएगा जो बताना होगा। अंबानी के कंपनी में काम करते हैं। अंबानी के कौन सा कंपनी में? उसको तो हजारों कंपनी है। अरे, जियो वाले कंपनी में। जियो का कंपनी में का काम करते हो? ऑपरेटर हैं। कौन सा ऑपरेटर हो, हाँ? अरे अरे, पानी पियो पानी, गला सूख रहा है, कब से बकबक कर रहे हो। अरे यार, सवाल हम लड़के से पूछ रहे हैं और आप बकबक किए जा रहे हो। अरे, लड़का कही रहा है कि ऑपरेटर है तो ऑपरेटर है, बात का खत्म करो। हाँ, बातचीत आगे बढ़ाओ, पानी दाना करो। हाँ। अच्छा, ये बताओ, सैलरी कितना है महीने का? सैलरी महीने का मिलता है, साल का नहीं मिलता है। सैलरी है ना, पेल के है। हाँ। यार, फिर वही बात, हाँ, पूछ रहे हैं उनसे, बकबका रहे हो तुम। लड़का शर्मात रहे। अच्छा, बातचीत तो होते रहेगी। एक काम करो, अब अपने लड़कियो के दिखाई देओ। लड़की अपने नानी के घर गई है। तो फोटोइये दिखाई देओ। फोटोइयो नानी के घर गई है। अरे यार, तो मोबाइल में होई गा, व्हाट्सएप पे होई, मंगाइ लेओ। अच्छा ठीक है, लो भैया देख लो। अरे ज्यादा निहुर के मत देखो, हाँ, ज्यादा जूम ना करो, नजदीके ना आइबी। हाँ, देख लो, देख लो। हाँ, देव, देव, देख लियो तो। बड़के पप्पा, लड़की हमका पसंद बा। फुलगेनवा का करबे बे? भाड़ में गई, बातचीत कर बस, हमसे ऐसे प्यार होइ गया। अरे तो भैया, लड़की पसंद है तो लेन देन के बात कर लें, हाँ? हाँ, हाँ, बिल्कुल। बोला। अरे बोले का है, एक ठो व्हाइट वाली गाड़ी, हाँ, रॉयल इनफील्ड, और का, हाँ, गोदरेज वाली अलमारी, हाँ, बजाज के कूलर, फ्रिज, डबल माला वाला, सोने के सिक्कर, अंगूठी, चैन, घड़ी, बस और का। और बाकी सोफा सेट वगैरह दुनिया भर के देबे करबो। आ लड़की के महतारी के, ओके बड़की माई के, ओकरे बुआ के पाँच पाँच ठे सोने का असरफी हमरे घरे में चलत भैया, और का। कौन गाड़ी बताएं भैया? अरे भैया, ऊ जौन चलत है ना, धक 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 करत रहत है। अरे नाव बताओ, नाव। अरे भैया, रॉयल इनफील्ड। रॉयल एनफील्ड बोला थिन। अरे नाव आवत नहीं बा, लेबा? हाँ, एक बात बताओ, तुम्हरे पास का है? अरे हमरे पास तो साइकिल बा बस। नाम ले नहीं आवत, आ लेबा बुलेट, हाँ? बस बस, मुहिन पर रहन, बुलेट, बुलेट, बुलेट। और कुछ बचा हो तो वो भी बता दीजिए। नहीं नहीं, और कुछ नहीं, दहेज के हम सख्त खिलाफ है भैया। हाँ, और हाँ, वो सकरी जौन बा ना सोने के तनी मोटवा दियो, ताकि पहिर के जब लइका चले या हम कहूँ जाई ना, नाम होए कि हाँ, फलाने के हियाँ के हन। अच्छा, ऐसा है, और कुछ बचा हो तो और कुछ बोल देव। हाँ। बोलते ऐसे रहे थे जैसे काला धन छुपाए के रखे हो, हाँ? नहीं नहीं, बोले देव। अरे देखिए, हम दहेज के सख्त खिलाफ हैं, हमको दहेज नहीं चाहिए। ये तो लड़के का और घर वाले का मान मर्यादा, मान सम्मान रखने के लिए, गांव देश को मुंह बंद करने के लिए सब कह रहे हैं, बस और का। ऐसा है, जो हिसाब से आप लोग बात कर रहे हैं ना, जौन हिसाब से लौंडे का पगार है, का लौंडे? जिस हिसाब से लड़के का तनख्वाह है, हाँ, कमाई है, उस हिसाब से हम बिक्की दे पाएंगे बस। हाँ, करना हो करो, नहीं तो मत करो। बड़के पापा, लड़की हमें पसंद है। चुप रहो ससुरो, नहीं मारब यहीं गिर परबे। हाँ, बिक्की देई, बिक्की से चलबे तो इज्जत खराब होइ जाई। हमका लड़की पसंद है, हम कुछ नहीं जाने। अरे यार, जब लड़के को नहीं चाहिए, हाँ, रॉयल एनफील्ड, हाँ, बुलेट नहीं चाहिए, बिक्की पे ही शादी करने पे तैयार है, हाँ, हमको तो लगता है ना, तुम लोग ही उसको बहका के रखे हो। ऐसा है, देखे तो कैसे कैले थे। आपको तकलीफ क्या है भाई साहब, हाँ? लड़का है राजी, तो क्या करेगा बड़के पापा जी? ऐसा है, ई बियाह न हो पाई। हाँ, बुलेट देबो तबई। खाली बिक्की मिले, बिक्की। कौन सा लड़का तोहार जेई है, हाँ? प्राइवेट नौकरी तो है, प्राइवेट नौकरी का कौनो भरोसा नहीं बा। ऐसा है, जेई होए चाहे कुछ भी होए, हाँ, सरकारी नौकरी चाहे प्राइवेट नौकरी, नौकरी नौकरी, 25,000 महीना कमात बा, बुलेट चाही। चल कलुआ। बड़के पापा, लड़की हमका पसंद बा, बिक्की न देही तब हम बियाह करब। लड़का बियाह करबे, बियाह करबे, बियाह करबे। अरे हकरे, बहुत जालिम है एकर बड़के पापा।